हे, हे, हे। अरे, ई सब का बा? बाहर और का हो? ई मुंडा तब का? गेहूं बान्हा जाए कि ना बान्हा जाए भैया? देखत तो वहा दू जने निकरा हा, का जानी कहन कसे बेक्का में ओह दिन ही के मारा जौन अटे कहन हमरे लाग गवा। तो तुहूँ निधर के मारत है, तोहरे सील ना लागत। फुसलाए के लड़का पगलाए के काम किन जाए ना कि मार के। चला चलबे का लखत ह। और वो दू जने कहाँ गए? गा होइए जहाँ होइए, चला। तो अकेले हम का करबे? रात गए। कहो, गेहूं वहूं न बान्हा जाए? अब बनता ना का, हम रोके ही का? का माई? नाहीं भैया, तोहार तो गोड़ पिरात होई। अरे माई, देखू ना, वो दिन ढकेल देन। काहे कैसन मारत हो तू? देख माई, एमु देख, देख, देख। करिया बाबा वो दिन मारे ढकेले रहा हो। ए, देख माई, देख। देखा था। हैं? अरे हम का इतना ना जानत रहे कि इनके लाग जाए। अरे तू बेसुध रहा, बेहोश रहा, लड़कन को मार मार तू है हर कई देते हैं। ते सुना करे जौन कहवा करी। तो मुहे पता ना तोहरे खड़ा रही है, जवान भा हाँ। तब बान्ह उ काटे कहे ते एक जने जौन ते बहाना बना के हमसी न होए चला गए। ए फिर ए तनी बेर में हमारा पेट पिरात जवन कला किहिसी ते ए हमका मार जौन ते उ करे लागी ही। बाबू, कस हो? गड़वारा जाबे का? गोहूँ बान्हे का है, गड़वारा गड़वारी ना जाए का है। हम कहे जाता दुई खुराक दवाई ले होते। का करबे? पेट बहुत पिराता। सुन लिया। जो पेट पिरात है, दवाई दे दे, आराम हो जाए, काम करी है। चला, तू बन्हा लेबू। हाँ, हम बन्हा लेबे, हमारी पटिया इतनी बात। तो तू काहे बड़े दूसरे को ना करे दे तू? का रोकत है, जो तकलीफ बात कैसे कह दे कि जा मरा। हे माई। दवाइया मांगत है, दवाइया दे दे तो जाए बन। अब भाई, भाई, गोली खा ले, वो है, नहीं खेत में चला, बस बता दी। अगर तबीयत ठीक होत ना, हाँ। तो काहे के इनका जरूरत ना रही। हाँ भैया, हम जानत है लड़का का हम काम चोर इनका लागित का, जौन हमको मारे लगे नो दिन। तो का का भा है हो? ओइने काटे ना रहे तो मार देहन, लाग करिया होइ गवा। चल नहीं पावत ही हम। चला, वो बन्हना पकड़े खड़ा रहबे बस। बन्हना पकड़ के खड़ा हो सकत है ना, हम ही जाई। नाही माई, तू रहा, हम चला जाब कैसन कैसो। पकड़े रहा, बस टिहुनिये माई ना बंधाए, पिरात बहुत है। चलो, तो एक बड़ा गोड़ से ऐसे लगा के कस ले। कहाँ है दवाई? फिर खा ली ना। एक ठी गोली इनका लेता हुआ दे दे। जा वहीं खा ले, जा वहीं खाए के तू तैयार हो यार। चला यार, इतना तनी तनी तू सब पेट ले रहा बे, क्यों कहे गोड़ त काम कैसे होए माई, आ तू तो मानतू नहीं। बस खाली हमहिन के जौन ते कहे बरे यहाँ। का मानी? ओकर पेट पिरात है, ओकर ठेल दे है, चोट लाग, गोड़ पिरात बा। अरे अब तू भाई बहाना पाए यहाँ। बहाना नहीं। हाँ। सोझा करिया भवा। जब करत रहे, देखत रहे, पूरा पूरा अकेले काट डावत रहे। बम्बई में रहा, के करत रहे? नहीं तो करत रहे। आप काहे पर ना करते? अब तू जैसा फूला कहा तो ना ढील पा रहा है। खाया हो? खा ली जब ना, तू सब बाटत का करी? तैयार हो जाई बस। जा यार, चल ये जा, एक निकाल दे, पैंट ये पहन ले। पहिने रह, तैयार हो जाई बस, वो पाउडर वाउडर लगा ली। ए भगवान, हुआ भैया, लड़की देखे ना जाता है, तू पाउडर ऐसन लगा के सेंट मार के जब खेत में जाता है, गर्दा माटी लागे यार, जैसे बाटे ऐसे चला। हम तो चलबे करी, तो वहीं कहे ना तैयार हो जा जल्दी। अरे यार, हम गजब, एक कनखी में कनखी फोरत है। ये जान ला, ऊ दिन खेते में ऐसे ही बकता ही बकता ही। कहे वही मान ला, वैसे चला चली, कह दा, वैसे चलाया खेते में। तैयार होई का आवत चाहिए, वो मुँह पर। चला, कहाँ गई तोहरे अम्मी? अबे तक यहीं रही। वाह, आवत ही। आवा जल्दी, चला अम्मा। ए नहू के बस। चला। माई हो। का? तू घर रखावा अकेल, हम चले जाते खेते। जा, का घर में डाका पारा, हम रखाओ। चला, चला, चला जा। चला हो, चला यार, बनुआ, बुनुआ, खोद दे, दुई दिन का काम है, लेकिन ये सबे जौन ते ना, तू सह दे तू, तू। हाँ, हाँ, हमहीं तो सह देइत है। हाँ। सब केहू ले लाए रहत, के कहो के रही है। ए, हियाँ, हियाँ। आप का भा? लिया तो जात है, लेकिन लड़कन का हमरे मारे डांटे जिन। इहो जाने रह्या, वही दिन मारे है गोड़ करिया भवा, ओकर पेट पिरात है, आस्ते में काम ले है। अच्छा। हाँ, अच्छा का? ये बरे हमका बोलाऊ हो? हाँ, आज मारे, तो खैरियत नाहीं है, तुहू मारा जाबे। मतलब उन्हीं सबे से हमका मरवाबू? उनसे सबसे ना मरवाउब, हम मारब। बेटवा से मरवाउब? अब का करे के है भाई? अब तो नाती तो है जौन ते दू ठी तैयार, ओनहू इही का हमका ताव देत ही कि तोहका का करे के है? हमार बेटवे जवान होइ गया है, तो मतलब अब हमार कौनो कीमत ना है ना। सबसे ज्यादा तोहार कीमत यह है, हमरे लिए उतनी कीमत यह है, लेकिन ओनहू अपने ही है। का हम कहते हो गए रहन का? हाँ, तो बस जा, मारा गरिया जिन, जा बोझ बन्हा ले। हे हियाँ आओ, हियाँ आओ, बहुत बतावत यह। अम्मी, लिया चलत यह है। हाँ। लेकिन हम कुछ कह ना पउबे, वह बंधना अकेल पकड़े रहा, बस बता चला, पकड़े रहे बेटवा, नहीं तो मेड़वा बैठे रहे, उनका संतोष तो रहे तोहरे बाबू का। अरे, यहाँ। ना पता लाग मारे लागे हुआँ। नाही मारिए का, हुआँ मराई लाग गया है। हाँ, और का? बाबू, वह दिन सब काट डाया है। वही दिन नहीं कटा, तू तो चले गया, 2 दिन के बाद ही उनते लौटे है। चला, समझे? रहने होता ना। अरे। एक ही उठावा यार, आवा। अरे, वही कहते तो बांधा जाए। हियाँ आवा, हियाँ आवा। यही कही, चला उठावा, बताई। ई कहती बांध ले। हाँ। और कहती रह जाए, ई कहती। काटा बाबू, ओह कहतीस गरा, ओह कहतीस बांधबे के एह कहतीस। अरे यार, तो बांधे के बा, कुल के चाही, जहाँ से बांधे, तो ई का मतलब बा, वही कहती का जरूरी है का? आए तो वही कहती चला का, एह कहतीस। अब इहो बरे की चाहिए। हम कहते यही कहती बांधते ना, का दिक्कत यह है? अरे वही कहती चलत का भा यार? अरे आगे से बांधत चला भैया, खाली हो चले थे का? इनका सब एक इही के मारा, माई हुआ हमका कहीं कि जौन ते मारा जिन, अब बतावा का करी? कुछ जिन करा, बंधिए। यही कहती बांधा, बताई। चला ओह कहती है। अब देखा दोनों जने अपने ओटे रहब्या। हियाँ का भा? का भा? कुछ भा ना, वही कहती है चलत का भा। हम लावा बन्हना धरा, तू उठा ला बन्हना। खेतवा में तो है, कतो बहरे है। बन्हन लेके आवा। यार, तोहार सबे की इहे नखरा हमका ना अच्छा लागत। बाबू। का हो? ई बहुत ढेर है, कै दिन में ई बंधे ई? अरे यार, बन्हबे तो ई आज कुछ बांध लिया, कुछ भियान बांध लीजिए, भियान संझवा तक मार लीन जाए। ले चला बिछावा। ई? हाँ। इतना कम हम 7-8 दिन लगबे करे। कहो। हाँ, यही में 10 दिन लागे। काटे में ना लागे इतना दिन, ना बांधे में लागे। काटे यहाँ 5-7 दिन, बंधवे में तो लागे समय, बांधे में ज्यादा चला गए ना वही दिन, कहा तहाँ 5-7 दिन काटे यहाँ। अब तू समझावा इनका, बहुत चली यहाँ। ले बेटो, पकड़। यहाँ उचार उचार धरे यहाँ का, देखा पहले। गिरा रहत का होए? जो भगवान ही चला बंधवावा हो, चला। समझ गया कि ना? बन्हन रखा। पकड़ा। हम बन्हन रखा था कुल, ऐसे तू सब रखा हो। अरे यार, बांधत चला जाए, बन्हन तो पहले बिछा भैया। माई हमका कहे सिर्फ बंधना पकड़े बस अकेल। अरे तो भुइयन धर में पहले बिछाउबे तब पकड़बे, हाँ, ऐसे। का करी? हम बंधना पकड़े कह रहे, बंधना पकड़ा। धरा ही का? हंसियो नहीं ले। पकड़े ही बंधना हम। अरे तू पकड़े रह दे, ये देखो लागे ना। ये देखा ता मनई ले भगौगल के है यहाँ। यार अबे ई सल्द है। डांट तू सल्द हो चाहे जौन हो। यार समय सम धरत जा यार। एक तो धरा। का भाव? दवाई आराम ना करी, पेट। हाँ? पेट बहुत। और का? हेमू सुना है? हाँ। अब हाँ, फिर कहबू कि मारत है और उ करत है। देखा बा उनका नाटक। का हो गया? अम्मी बहुत पेट बहुत पिरात। जा बैठ, बैठ जा, रह जा। हे, हे, हे। करे? ई सब का बा? बाहर और का हो? ई मुंडा तब का कब भए तई? गए रहे वहीं अपने दोस्त के यहाँ तो उनके माई मरी गए। ये गए रहे हुआँ मुंडा होई के आए हैं। आ एका निपोरवा कहाँ से लगाई है ई? खराब लागत रहा, हम कहे बिगड़ा जाब घरे, कहन ला इहे लगा ले, ना तो गए रहा तो वैसे दाढ़ी साढ़ी बनवा ले हो, तो का करे मुंडा हो लागे रे? होई गे, जुआँ परी रही। ए भगवान, ये सब एक का करिए, एक मारा रोकी दे, कतो आवा जावा जिन करा। चला, होई गेन, कौनो बात ना, कौनो बुरा ना कहि दे, यहाँ होई गेन तो कामे रहन है। हाँ, ले। अब देखा इनका शकल, अबे तक ई पिरात है। अरे पिरात है। पिरात तो हइये बा, का कलाकारी बा? कैसे बांधी एका अब रे? खूब नाटक कैले तू सबे, खूब कैले नाटक तू सब करती यहाँ, जौन घरे बैठी यहाँ माई से तो हम एकदम ऊ ही, परेशान ही। एक तनिक बोल देई था तो तुरंत हमार जबान पकड़ लेती। बाबू, हम अपन काम करत ही, खड़ा ही लेके। हाँ, बंधना पकड़े ही। खड़ा हाँ ले। बंधना पकड़े ही, माई कह रही हमका जौन करत ही। ना, तनिक और एह पर धरा बनावा, ये सबे कुछ न करिए, समझ गयो? ठीक है, जौन करता है वो ठीक है, उतना ही। इतना जाना कहीं देता है। क्या है, वो लड़ गए? चला बांध ले, चला जाए, उनका दवाई उवाई दवाई दे, हाँ। और का, हमहिन तो सब करबे करबे। का के करे? आहा, तू करेगे? का भरे? ए, उठ के बैठ। बतावत ही पेट पिराता है, ना बैठत बंद। का भरे? पेट पिराता है, बतावत ही। उठ के बैठ। ना बैठत बंद, बहुत पिराता है। अरे का हो गया इनका? अरे जिन उठावा, पेट बहुत पिराता है, बैठ अरे तो घसिया उठ के बैठ पहले। होए, मार दे तो और परेशानी होए। कैसे, कैसे पिराता है? अरे कैसे, जैसे पिराए था और कैसे? पेट दो तीन रकम के पिरात है। दो तीन रकम का? और का? लेकिन हमार एक रकम पिराता है बस। एक रकम का मतलब मनई के पेट पिरात है तो एक ठी कहत हिन पेटवा में हमरे मीठा मीठा दर्द है। और एक जने कहत हिन कि हमरे धइक जैसे चोंकत है कांटा। अरे मोरे माई हो। कतौ डेरात ना गया? कवन आ, ई वाला या का? अरे मोरी माई, बचबे न करब। अरे। लइ जाए का, बहुत बांधा तो बांधा नहीं, लइ जा दवाई का। कैसे, मतलब, उ बहुत तेज पिराता है? औ का? यान उआन बांध जाए अब। कितना पिराता है, देखता है? एक जने गोड़ लग बैठा है, पेट लग बैठा। तो उनका तो मारे न रहे, उनको तो बैठबे करिए। तिनका हम का कह रहे थे? तो उनका पेट पिराता है, दुख का बताए की आवत है? इनके ले चला ग्लूकोज चढ़वा दिया। एक आध बोझ उहे बांध ले, चलो, जो रखवा लग जाए, इनका दवाई के दवाई दे। तो तू ये पकड़ के बांध, हम फिर लिया गया। हाँ। चल, अच्छा, उठ। चल भैया, हम तो बांध लिए एक ठोर। उठ, चल पउबे कि नाय? पता नहीं का होइ गया, पता नहीं का निकलता दे रहा है, और रात ना गए। का भा? कौनो काम करे आवत, करे ना मिलत। हमसे तो काम होइ न पाए अम्मा। चल, इहे कराई ले, बंधाई दे, तनी कटकवाई दे बेटवा बस। और हम कई लेत हई, धई लेत हई, जाने। हम बैठ जाते हैं आराम से। अरे राम हो। पता नहीं का भा है। अम्मी। हाँ? अब बस करा जौन अटे। अब ना बंद की? नहीं, नहीं, तो देखत क्या प्रताप की तबीयत खराब हुई है। हाँ। हमका लगता है दोपहर में टहरत उरत रहत, कुछ पकड़ त ना ले है इनका। हो सकत, पूछत तो रहे, होई का तो डरात ना गए, बोलबो तो ना भैन कुछ। आओ चली जाओ ना, घरे छोड़ा जाए। चला रहा जा फिर, तो मन ना लागत है अब। हाँ, चला। अब कल आवा जाए सवेरे। जब लड़की की तबीयत खराब रहत तो मन ना करत कुछ करे के। नमस्कार भैया, आप सबका भैया राम गुप्ता कॉमेडी में स्वागत है। और ये जौन वीडियो बनी है, एकर ई पार्ट दूसरा या, आप सब एका देखनी है अच्छे से। तो ओहमे जौन आप सब कमेंट कह रहन कि मनोज के चोट त ना लाग, भैया सही सही चोट इनके लाग रही। असल में उ धक्का दीन जरूर कि आगे जो जोता खेत रहा, लेकिन ओहमे न जाके इनके चप्पल स्लिप कइ गए है। ये मेड़े पे इनका ई गांठ ही जौन टे मेड़े पे गिर गए हुए, लाग गा काफी, 2 दिन तक इन चले ना पावत रहन है। तो होत कबो कबो ऐसा हो जात है कि मतलब अब सीन या और हम सब जानता हाँ कि रियलिटी सीन दिखावा जा भैया कि रियल एकदम दिखावा जा कि रियल सीन जात है कि आप सब खुदे कमेंट में कहत हन कि आपके वीडियो एकदम लागत है कि हाँ रियल या कहो। बिल्कुल। तो एक नाते भैया वो हो जात कबो कबो बहुत जने पूछे रहन कि मनोज के चोट त ना लाग चाचा, तो एक मारा आप सबको बतावत है कि चोट लग गए रही ही। तो भैया वीडियो में जैसे रहा करेगा भैया, लिख के बता दे। भैया एक चीज़ और, आप सब कहाँ देखत हैं तई के नाम डाल दे कर, अरे, हम यहाँ देखत ही। सब बताए तो वहाँ कि जे जहाँ से रहेन, हुआँ से सब लिख लिख भेजत हन भाई। हम दर्शकन का अपने बहुत बहुत जौन टे आभार प्रकट करत ही कि आप सब बहुत अच्छे से कमेंट इतना अच्छा अच्छा करत हैं आप सब कि जेके भैया, कौनो बात जियरा एकदम भैया गदगद होइ जात है। ठीक है भैया, वीडियो लाइक, कमेंट, शेयर करा। फोन आवता है, उठाउबे का करता? तो ठीक है भैया, मिलता ही नए वीडियो में। शेयर भैया जरूर करा वीडियो, ठीक है भैया। नमस्कार।